का बताई भइया, हम तो परेशान होइ गए हन। हाँ भइया, रोजे कौनो न कौनो त्योहार आए रहत है। आज कजरी तीज है। जाई भइया, सामान लइके आई, लंबी लिस्ट बनाइ के दे देहे है मोटका। चली 4-5 हजार रुपया फूकी। हियाँ हमरे सब कमात कमात मरे जाइत है, मेहरारून के कौनो ऊ नाई है। अरे जीजा, बजारे जात हो का? जात तो हई बजारे, का करबो तू सारे? जीजा, वही बजरिया मा से दुई पत्ता चाट बनवाए लायो। सारे नहीं के, वैसे तोहरे अबहीं टोना लाग है, और तू अबहीं दुई पत्ता चाट खवा चाहेउ। अबहीं तुहे दाना पानी कुछ नहीं मिले। जौन भुलावन काका उहे टोना झार के देहे है भभूत, वह नीचे धरा है, उहे खाओ। जीजा, हम ई रखिया खाई के जियब? काली सझवे से हमें कुछ देहे नाई हयो खाए का। सारे नहीं के, तुहे मिनाही है, जतिक तहार पेट ठिकाए ना जाई, ततिक तुहे कुछ खाए के नाई है। भुलावन बाबा मंतर मारे हैं, यह भभूत तब तक खाओ, यह भभूत तुहे फायदा करे। अबही खाना वाना तहार 2 हफ्ता बंद रहे, यह भभूतिन खाए के काम चलाओ। भुलावन काका वैसे नाई तहार टोनवा झारे है, 2000 रुपया दई के झरुआए है। अरे जीजा, चटवा ले आयो, चाहे यक्के पत्ता ले आयो। सारे नहीं के, चुपाई मार के वल्ला रहो, ज्यादा मेहरारुअन की नाईं फरमाइश किहो ना। हाँ, एक तो मेहरारू से परेशान रहेन, एक तो यहू सारे आइगे, दिमाग हमार चाटे रहत हैं। अबही गयो नाई चिंकी के बप्पा? जात हई मोटका, कौनो हवाई जहाज नाई होई कि उड़ के चला जाई और पहुँच जाई। जाओ जल्दी लइके आओ सामनवा, खड़ा होई के हियाँ बाढ़ो ना। और पूजवा का सामनवा ले लिहो, फरा फरहार हमें खरती ले लिहो, खाए पिए का हमें तनका सही करे लागे। अच्छा ठीक है मोटका, जाइत हई ले आई। देरी ना करो, अच्छा जाओ जल्दी लइके आओ। अरे लागी गए पनौती, पंचर होई गए साइकिलिया, गजब धोखा दई गए है रे साइकिलिया, गजब धोखा दई गए है रे साइकिलिया। देखत हो भइया, का जनी कौने सारे का भिन्नही भिन्नही मुँह देख लेहे रहेन कि पनौती लाग गए। आए रहेन बजारे महिया, पंचर होई गए साइकिलिये। जितना पैसा लाए रहेन भइया, कुल यही फल फूल मा खर्चा होई गए। 5 रुपया नाई बचा हमरे लगे कि पंचर बनवाए लेई। ई का जनी के फोन करे लाग। हाँ, ई मोबाइलियो जुग के जहमती हुअत है। ई हमरे श्रीमती के फोन हुए। देखो, मैं मिस कॉल पर मिस कॉल रियले हई। ला भइया, उठाए लेई, नहीं घरा गए पर करकचवे करे मोटकी। हेलो। हाँ, हेलो चिंकी के बप्पा, कहाँ हयो? अबही तक घरे नहीं पहुँचो। आवत हई मोटका, साइकिली से टाइम लागत है। 2 घंटा होइगा तुहे बजारे गए, अबही तू लौटो नाही। आवत हई मोटका, का करी, साइकिलिया पंचर होई गया बा, वैसे कौनो मेर घिर्राके लइके आइत हई। हाँ तो जल्दी आओ, हियाँ पूजा करे के देर होती बा, और जौन लिस्टिया बनाए के देहे रहेन, कुल सामानवा लावत हयो? हाँ हाँ मोटका, कुली लेहे हयन, लुटवाए दिहु हम्मे तू, हमरे लगे कुछ चवन्नी बचा नाही। हाँ हाँ, धरित हई फोन। का बताई भइया, मेहरारू तो हमार जिंदगी झंड कइ देहे बाय। और कहत रही भइया कि हम कजरी तीज भूखी रहब, और कहत रही भइया निराजल भूखी रहब, अक्को घूंट पानी नाई पियब। और अबहिन से उनके छौछई मचे लाग, केतना जल्दी आवे बैठ के फल फूल खाई। का करी भइया, यह मेहरारू से तो बियाह कई के पछिताइत हई। जिंदगी होई गए हो तबाह, जिंदगी होई गए हो तबाह, कई के मोटकी से बियाह, जिंदगी होई गए हो तबाह। बड़की जिज्जी, एनन चुगलहियन का का करे बलाई लिहू? दखिनहा, हमरे से मनई नाई होई। आज दुलहिन कजरी तीज भूखी हई, हम्मे बलाए लिही, तो तुहे कवन दिक्कत होती बा? भगवान के पूजा मा तो सबका बलौही के चाही। हमें सब पता है बूढ़ा, तू पूजा करे के चक्कर में आए हो कि खाए के चक्कर में आए हो? का भा दखिनहा बलाए लिहन, कजरी तीज भूखी रहन, पूजा पाठ करी थई, अब पर प्रसाद दे दियब, लइके चली जइहैं। हाँ हाँ बड़की जिज्जी, भगवान के प्रसाद खाए के तो पुण्य के काम होत है। हाँ हाँ मोटका, खनवा बना है, सुबेरवा जल्दी जल्दी में चला गयन, खाएन नाई, बना हुए तो चल दखिनाही दे दे, खाए ली, बड़ा जोर भूख लाग बा। बड़े जने अबही खाना वाना नाई बना बा। अरे तुहे कुछ जनाए वनाए परत है कि नाही? मने हम कजरी तीज भूखी हई और चली तुहे खरती खाना बनाई। मोटका, तू कजरी तीज भूखी हयू तो हम भूखन मरी? कम से कम हम्मे खरती तो चार ठू रोटी सब्जी बनाई दिए के रहा। कही थे जहाँ बैठा है तहाँ चुपाई। भूख के मारा वैसे हमार दिमाग खराब भय बा, नाहीं तो भाई यहीं तुहें दइ दिया प्रसाद। बड़की जिज्जी, जाए दियो, पूजा शुरू करो। आज हम भूखी हैं तो खाना वाना नाहीं बनी, तुहें खाए का है तो जाओ बनाए खाई लियो। दुलहिन, तू आपन पूजा शुरू करो, अंगनू के चक्कर मा ना पड़ो। ये दोनों चुगलहिया आई के तो और आगी में घी डारत ही। हाथे जोरी मांगी बरदनेवा, हे गौरी के सजनेवा, मथेवा पे मांगी भोला सोने के बिंदिया, मंगिया में भरले सिंदूरवा, हे गौरी के सजनेवा, हाथे जोरी मांगी बरदनेवा, हे गौरी के सजनेवा। बड़ा सुख मिले अबे भोला की भजनिया में, बड़ा सुख मिले अबे भोला की भजनिया में। सबका तो दिहा भोला महल अटारी हो, अपना बिताया भोला पत्थर की शिला में। बड़ा सुख मिले अब भोला की भजनिया में। सबका तो दिहा भोला धन दौलतिया, अपना बिताया भोला कुश की चटैया पे। बड़ा सुख मिले अब भोला की भजनिया में।